भौजी, पाए लागी। बना रहो जिया, नीके रहो सुखे भैया। और हो सुखवा, का हाल बा? चल तहका बजारी आ चली, कुछ खवाए वाए लाई, चल। का हो मुसई भैया, कहूँ पैसा वैसा पाए हो का? कि कहूँ सेंध वंध काटे हो? काहे से कि बहुत ज्यादा बजार बजार करे हो। भक सारे नहीं के, तोहका लागत ये सब करी थी हम? या पूछ ले, तोहार भौजी खड़ी है। अच्छा, तेकरे मतलब कहूँ पैसा वैसा पाए हो। चलो भाई, मुला काव काव खवाओ भैया? काव खवाओ, वो तो बाद के बात है। अच्छा, ये बताओ, सामानवा कुल कैसे आए? का भवा मुसई भैया, के सामानवा? अरे, ज्यादा कुछ नहीं, 5 लीटर तेल और 2 किलो नून और जौन है करैला 4-6 किलो और दाल वाला अपन लिए का है, इहे सब लेके आवे का है। हाँ सुखे भैया, चला जाबा तो कुछ सामानवा तू ले आउबा, कुछ सामानवा तोहरे भैया, दोनों जने अपन ले आया। अहे झिनकू बप्पा, जात है बजरिया तो हमरे ताए तनी कुछ चाट चाउमीन ले आया। राम देखाई थे, बहुत खाए के मन कहत बाय, बहुत रोज होइगा ना आवा बाय। अच्छा, वैसे आवे लागे तो जौन है एक ठी मिठूरी के ठेलवा बाय, वो बहुत बढ़िया बड़ा पाव बनावत है, वो ले आया। और ओकरे थोड़ी के हरिया उबा ना, तो बहादुर खिया बर्गर बहुत नीक बनावत है, वहू ले आया। जब और हरिया उबा कोनवा के, गलियों के कोनवा पे, तो एक ठी दुकान बा ठंडा आइसक्रीम के, आइसक्रीम ले लिया और माजा ले लिया, ले आया। वे का कहा थी, झिनकू बप्पा, ले आया। और हाँ, किंची चाय वाय के ऊपर कुछ खाए पिए के नाय बाटे, तो वही बेकरिया बाटे रमेश किया। बेकरिया पर से चार पैकेट पापड़ ले लिहो और दो पैकेट जीरा और जौन है और कुछ ले लिहो मठरी सठरी और अपन जौन है लेके चला आयो। ज्यादा सामान वामान न खरीदो, का होए। कहो भाग्यवान, अरे कुल साग सब्जी किराना के सामान तो ठीक रहा है, चलो ठीक है, वो काम ही आए, हैं? लेकिन जौन इतना सामानवा गिनाई दिहू, आखिर इतना सामान करबू तू काव? और इतना पैसा बताओ कहाँ से हम लाउब? दिहाड़ी करे वाला आदमी जो 300-400 रुपया मिलत है तो तू सगरो यही में फूंक देबू, तो हम काव करब फिर? झिनकू बप्पा, यही नीक नाय लगता है। यही से हमार तहार कभो न पटरी खाई से न कभो पटरी खाए। जब तुहे कौनो चीज लावे के रहा तो हम तो नाय तुहका बोली तो। और जब तनी में सामान हम कह दी हन कि हाँ इहे लाई दी है, अरे का हम अकेले हुर लिया बे? तू तो हुरबा। मुला नाही, तुहका टांग अड़ावे के बा तो अड़ावे के बा। कौनो सामान हम कह दी तो महंगाई होई गई, 2 रुपया की चीज कह दी हन तो। अब अपना कहूँ भी फूंके तापे, दूसरे मेहरारू लड़का जी आवे पाले। अच्छा, तो ई तोहे 2 रुपल्ली के सामान देखात बा? तुहका कुछ बोल दियो, तो तू इहे सब सुनावे लागत हो अड़खा मड़खा सड़खा। 4 साल होई गा, अपने ताई एको कपड़ा ना सियाई हैं। और सबका पता बा, गाँव भरे के आदमी का। नहीं जितना हमार भैया बहिनी देखत होइहें, सबका पता बा कि मुसई है एक कपड़ा पहिने रहत ही, एक कपड़ा नाही सियाइन, अपने तो बदल बदल के पहिनत ही। कबो सोची हमरे ताई? अरे हमहू सोची थी कि चला थोड़ बहुत कमाई थे ना अपन, तोहका तहार शौक पूरा करी, अपन देखा जाए, हम तो मर्द हुई। मुला नाही, जो तोहे कुछ बोल दियो तो चनचनाई लागत हो। ये बने बने अपना खाओ, सुखे खवाओ, दोनों जने मोटाओ खाए खाए की। तोहका तो ई परी नाही ना कि हाँ बताओ, झिनकुआ बड़ा होई गा बाटे, गुड़ियावा बड़ी होती बा, दोनों मिला के पढ़ाई लिखाई, अब काल का जौन है, 12वीं पास कइ लेइहैं झिनकू, उनका बहिरे भेजे के पड़े, जइहें पढ़ाई पढ़े। आखिर जो पैसा बचत ना करबे, तो कहाँ से उनका हम पढ़ाई पाउबे? अच्छा, तो बात ई बा। तो झिनकू बप्पा, ई बताई दियो तू, जब तुहे बचत करे के बा, तो कमाते हो काहे नहीं, हैं? जब तुहे जौन है 10 रुपया कमाबो, तो 5 रुपया बचउबो। और जो 5 रुपया तू कमाता हो, तो काव का चाहत हो? अपन पेटवा मुँह बांधे रही, कुछ खाई पी ना, हवा पी के रही हम, बचाई रही हो 5 रुपया। राम दे कही थे झिनकू बप्पा, इहे खाई हंसा हमका खाए जाते बा, इहे खाई हंसवा। उहे तो देखत जे कहत, उहे कहत है कि हाँ, दुबरान जाती हो, दुबरान जाती हो। इहे चिंता, इहे फिकिर। बतावा, काव बचउबा तू, काव बचाई हम? जब कमाई धमाई हइये नाई ना, काव बचाउब? काल का दूसरे घर के बेरिया पतैया आए, काव करे ताई केहे है तू? जब पूछे लागे बूढ़ा बुढ़ऊ काव करे है हमरे ताई, कौन जवाब दिया बा बतावा? और कौन जवाब हम दिया बा का? देखो झिनकू क अम्मा, जेका बचत करे के रहत है, वही वतने कमाही में बचत कइ लियत है। पहिले मेहररुआ रहत रही नहीं, काम नाही करत रही नहीं, होशियारी से उनके लगे चतुरई रहा हा कि हाँ, जो इतने कमाही, पहिले कौन कमाही रहत रहा है? जो खाब बनावत रही नहीं, चाउर और बीनत रही, आटा साने जाए, तो एक मुट्ठी चाउर, एक मुट्ठी आटा, निकार के दूसरे कोहली में धई लियत रही कि कहियो नाता बाता आवे तो इतना ढेर के उहई जात रहा कि दूसरे के मांगे नाही परत रहा हा। यस हुआ था बचत। और म्हारे दुआरे दो चार संत साधु आए जाए या भिखारी आए जाए केहू मांगे वाला, तो वनहु ताए वही मा से दई देत रही। तो ऐसे हुवत रही बढ़ंत। आ तुहें तो ढेर ढेर बनाए के धई देबू, खाबू खाबू, जौन बच गवा, ले जाके भैंसी के हौदी में डाई देबू, कुकुरे के डाई देबू। और कुछ आए जइहैं वैसन भिखमंगा, तो उनका खवाई देबू, "ले भैया तू खाई ले, ले भैया वे खाई ले।" अरे हम कमाई थेन, मेहनत करी थेन, गोड़ हाथ तूरी थेन, पसीना बहाई थेन, तो 2-4 रुपया कमा के ले आई थेन। अरे आ मोरी मैया, अब तू हमें बचत करे सिखउबा, हैं? नैहरवे के हम पढ़े सीखे हैं, तू हमका ज्यादा ज्ञान न दिया हमें, ठीक है? बचत करे चला है तू, हैं? अब्बे कही दियबे ना, तो अब्बे छुअली जाए तोहरे। जौन जाए जाए के दूसरे गेदहरा मेहरारू के खर्चा थामे है, अब्बे उहे कही दियबे, तो अब्बे बिलबिलाए उठबा। बड़ा चला हो तू हमें बचत करे सिखावे। तब तो तुमसे सूख रूख नाही खाए जात है, हैं? जब तक तेल छहरा ना मिले सब्जी मा, तोहरे जौन है तब तो कहवा तेलवा बाझत बाय, तेलवा बाझत बाय। अबे, ओकरे बाद जौन है तुहे नीको नाही लगत है, बिना तेल मसाला के। आए दिन मुर्गा मछरी खावा, अंडा चाही, कहाँ से आवत है, कहाँ से आए? यही से हम बहिनी दीदी मा फेंके बहाए रही थी कि काल का हमें न रहे कौनो चीज तो मांगे पाई जाबे। तोहरे के नाय नाही करी तो, तोहरे के नाय जवाब चलत हुई थे ना, तो कहूँ 1 रुपया के ठेकान न रहत है। हमरे अस मेहरारू पाए गयो कि जवन तहार कुल खिए लई जाती बाय, और कौनो मेहरारू आई होतई ना, ये तुम्हें लात मार के और भाग ही जात है। अरे भौजी, इनके बहुत बतकही आवत है, जब तक पैसवा रहत है ना, तब तक मुसई भैया खूब उड़ाथीन। कहा के ना चाही भौजी, ऐसे चटकीला हइन। अरे वनहु भौजी तोहरे हाथ पाए बाय, उहो वैसे फेंके बहाए रहत है, बचत करत रहत है, सिर जिक के चलत है। अब्बे कहूँ केहू नाता बाता आए गए तो कहूँ मांगे के नाई परत होता। अरे भैया, मेहरारून के इहे धर्मे हुअत है, इहे उनके काम हुअत है कि सिर जिक के चलाई, कि काल का न रहे तो कहूँ मांगे जाचे न पड़े। जितने मेहरारू सिर बने के चली है, वतने उनके चार मनई के सामने इज्जत मान सम्मान रहे, नाव हुए उनके, जाने भैया। और यह मेहरारू धर्म हुअत है। जे ना अपने मेहरारू कदर करत है, उ काउ जाने, और जे करत है कदर, उ जानत है कि मेहरारू घर के लक्ष्मी हुआ थीन, घर के इज्जत हुआ थीन, घर के मान सम्मान हुआ थीन। भौजी, अब यही बात पे एक ठी भाई गौनई सुनाई दियो। बहुत जोर मन कहत बा भौजी, अब बहुत रोज है के तहार गौनई सुने नहीं पायन। कबे सुखवा, तहिका गौनई परी बाई? यहाँ इतना बजट हमका बताई दही है, लंबा चौड़ा खर्रा, हैं? और कैसे कैसे हम लाओ, हमार देह बरती बाय, और तहिका गौनई के सूझी बाय। अब मुसई भैया, अब तू चुपई रहो, अब तोहरो जान गए, अब भौजी जानी थन हम, ठीक है? अब हमका गौनई सुनाई दियो, हमका डिस्टर्ब ना करो। जाओ सारे, भौजी का चमचा खाए के पावत हो ना, यही से। काव कहो भैया, काव कहो? अबे हम काव कहबे, हम कहे लायक काव हैन? अरे भैया, काहे ना सुनाओ गौनई, काहे ना सुनाओ? भैया बहिनी, आप लोग गौनई सुने और नीक लागे तो कमेंट और लाइक जरूर करें, चैनल पे नवा हो तो सब्सक्राइब कर लें। ठीक है भैया, चलिए सुनो गौनई। मानई ना बतिया हमार हो, बउरहउ बलमुआ, मानई ना बतिया हमार हो, बउरहउ बलमुआ। बउरहउ बलमुआ, बउरहउ बलमुआ, मानई ना बतिया हमार हो, बउरहउ बलमुआ। हाँके का पठयो पिया का गैया भैंसिया, हाँके का पठयो पिया का गैया भैंसिया, अरे हाँकि लायो सियार हो, बउरहउ बलमुआ, मानई ना कहनवा हमार हो, बउरहउ बलमुआ। जा भौजी, बहुत बढ़िया गाना कढ़ाए है तू। ये मुसई भैया तो उहे करे लायक है, ये सियार है कि है। अबे ससुरऊ दुई लात मारम ना, भारा ही परबा तू। अरे सुखे भैया, गौनई सुनो, गौनई बहुत नीक बाय। हाँ भौजी, सुनाओ। बतिया न मानई हमार हो, बउरहउ बलमुआ, बतिया न मानई हमार हो, बउरहउ बलमुआ। खोदे का पठयो तारा इनारा, खोदे का पठयो तारा इनारा। खोदि आए आपन दुआर। बतिया न माने हमार हो, बउरहू बलमुआ। बतिया न माने हमार हो, बउरहू बलमुआ। तूरे का पठइबो पिया का बन के लकड़िया, तूरे का पठइबो पिया का बन के लकड़िया। अरे तूरी आयो, हाँ तूरी आयो आपन मयार हो, बउरहू बलमुआ, तूरी आयो आपन मयार हो, बउरहू बलमुआ, बतिया न माने हमार हो, बउरहू बलमुआ, बउरहू बलमुआ, बउरहू बलमुआ, बतिया न माने हमार हो, बउरहू बलमुआ। तो हमार भैया बहिनी और माई भौजाई जितना सभी लोग हैं, हमार गौनई कैसन लाग? और तनिको नीक लाग हुए तो लाइक कइ दियो बहिनी और कमेंट करके बताई दियो। और चैनल पर नवा हो तो सब्सक्राइब जरूर कइ लियो और जौन है आगे शेयर भी कइ दियो सबका।